जब तुम्हें पता है कि हम चिमिरखा से मोहब्बत करता हूँ, बेपनाह वाली मोहब्बत करता हूँ, तब तू काहे जबरदस्ती किया दूसरे लड़की से बियाह करे खातिर? ये हमें हरगिज बर्दाश्त नहीं है, यही लिए हम घर छोड़ के जा रहा हूँ परदेस, लौट के नहीं आऊँगा जल्दी से, इतना जाने रहो। 100 बार से ज्यादा समझा चुके ना हम कि चिमिरखा हमारी पहली मोहब्बत है, उसको छोड़कर दूसरे के बारे में सपना में भी नहीं सोच सकता हूँ। तब काहे परिवार भर हमरे पीछे पड़ा हो तू? कौनो जवाब है तोरे पास एकर? बिरजू बेटवा, चिमिरखा अलग जाति धर्म के हुए भैया, वनसे जो तोहार बियाह कौनो मेर कइउ लइ गयन, तो तोहरे दुइ ठू भाई, एक ठू बहिन का केउ पुछत्तर न होई भैया, ऐसा घूमिहैं, केउ बियाह करे के राजी न होई वनका। तू परिवार में सबसे बड़ा हो, परिवार का इज्जत आबरू कुल तोहरे न हाथ में है भैया, काहे एकदम से अत्याचार करे पे लपटियान हो तू? ना, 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 चिमिरखा हमारी पहली मोहब्बत है बप्पा, वोकरे लिए हम जान दे दूंगा, पहली मोहब्बत नहीं भूल पाऊंगा जिंदगी भर। तू तो गजबै बौरहपन वाली बात कहे हो बिरजू। एक दाईं दुसरकी का देख तो लियो, का पता दुसरकी वाली पहिले से ढेर सुन्नर हुआ, एकदम लल्लन टाप हुआ, तब तोहार 27 दफा गर्ज हुई तब भूल जाबो भैया। यतना जल्दी नाई कौनो फैसला कीन जात है कुल मामले में, धीरज धरे के चाही हो। हाँ हो बिरजू भैया, पेलई काका बिल्कुल सही कहत बाटे। फर्ज करो कि दूसरी वाली पहली से बहुत ढेर सुन्नर हुआ है, तब मूड़ पिटबो बैठ के, तोहरे पछताने न ओराई ससुर। कुल पुरान कहावत रही, आपन सॉफ्टवेयर नए जुग जमाना के हिसाब से अपडेट कर लियो, तब बतुआओ। मैंने चिमिरखा का नाम अपनी छाती पर लिखवा के घूम रहा हूँ पिछले 5 साल से। उनके लिए इतना मार दंगा भय, कवन कवन मंदिर मस्जिद में जाए के मत्था टेकन, साथे जिए मरे कसम खाए हन। कौनो मामूली बात समझे हो तोरे सब, ये हमें नाई हुआ, जानो। अरे तो जवन खर्च किहो ओकरे बदले में घूमेव, घामेव, टहरेव, फोटो फाटा खिंचायो, रील बनायो, वही तरे संतोख कइ दियो। अब अपने दादक तो दाम खर्च किहो है, जब वन्है कौनो तकलीफ नाई है तो तू काहे छाती पीटत हो हद भाई? सही बात है बिरजू, हमें कौनो तकलीफ नाई है, जवन तू खर्च किहो तवन गए समझो। हाँ, नाई तो कुछ समझे के तैयार है नाई बाटे तू। मंगरू भैया जौन तोहार नौका बियाहवा तय किहे बाटे ना, उ जतना खर्चा बर्चा किहे कुल लइके चला आई इकट्ठवे। घड़ी, अंगूठी, साइकिल, बाजा, बाल्टी, छाता कुल पइबो, सिकड़ियो पइबो, पता नाई कौने भरम में तू भूला हो। एक बात और तुहें बताए जाइत है, जब कौनो मेर में चिमिरखा से तोहार बियाह होई गए तो खाली वह मेहररुआ मेहररुआ पइबो, तिरनिया नाई देहैं वह सब। अब यही मोहब्बत के चक्कर में जिंदगी भर मेहरारू गुलाम बना बैठा रहबो, समझे तैयार है नाई हो तू, बुद्धि विवेक से काम ली जात है यह कुल मसला में। ना, ना, गुलामी वाला चैप्टर तो लागू नाई हुआ, चाहे तू प्रेम मोहब्बत से बियाह करो और चाहे दादा माई के कहे से करो, दोनों हाल में गुलामी तुहें करहिन का परी, एकर कौनो उपाय नाई है भैया। दादा माई के मर्जी से बियाह किहे खाली यक्कै आराम रहत है। जैसे मेहरारू ढेर मरकही मिल जाए, मारे कूचे, फाजिल परेशान करे, तो वही दादा माई के मूड़े धइ के उतर जात है मनई। खाली यतनै फरक रहत है और कौनो बहुत विशेष फरक नाई पड़त। यही से कहित है कि मंगरू भैया तोहार बाप हुए, वह तोहार बुरा नाई सोचिहैं, वनही के मर्जी से काम धंधा करो कुल। अब तोहरे सब बुजुर्ग हो, इतना समझावत हो तो माने लेइत बा, लेकिन हमरा एक शर्त है, अगर ई नई वाली मेहरारू सुंदर ना भय तो बात ठिकाई नाई, हम इनकार होइ जाब फटाक देनी। तू दुई माया के फेर में ना पड़ो बौरहा राम, नाई दुइनों से हाथ धोइ लेबो, यक्का हो हाथे न लागी, मारा अलगट्टे से जाबो। कहा गया है कि एकै साधे सब सधे, सब साधे सब जाए, यही से यक्कै पर बगुला ध्यान लगाओ एकदम से। तब ठीक बा काका, तू इतना नीक समझाए दियो कि बात एकदम हमरे खोपड़ाई में घुस गए है गच्च से। अब हम उहै करब जौन हमरे दादा कहिहैं। मंगरू, तू बहुत ढेर मुस्कियान काहे बाझा है यार? यही लगारे घरे पहुँचो, बिरजू मान गए है, इनके बधिया करे के पूरी तैयारी कर डारो यही लागे।